चूहा निकला बिल से, हैप्पी न्यू ईयर दिल से। आलू पड़ा सड़े सड़े, टमाटर पड़ा खड़े खड़े, हैप्पी न्यू ईयर सभी को रजाई में पड़े पड़े। का करी हो बहिनी, अबकी ना, अबकी नया साल में बहिनी हमरे घरे नया रूल लागू होइ गवा। हर नया साल पर मुर्गा मछरी बनत रहा बहिनी, अब अबकी नया साल पे कुछु नाहीं। बूढ़ा हमार कहिन पूड़ी सोहारी बनाइ लियो बस। का बताई बहिनी, तोहरे सबन से का छुपावे क है, बिना मछरी मुर्गा क हमार काम चलत नहीं। आज 2 हफ्ता पहिले हमार बूढ़ा कहिन मुर्गा मछरी नहीं खाई जाए, अब सीधे आए नया साल पे मुर्गा मछरी। तवन बर्दाश्त करत करत बहिनी बुढ़िया अबकी धोखा पे धोखा दिए जात बा। अबकी तो नया साल पे नहीं मंगाइस, कहत बा नया साल के शुरुआत अबकी शुद्ध खाना से होए। अब बतावा बहिनी, इनका के समझावे कि बिना मुर्गा मछरी क हमार नैहर में नाय चलत रहा। अब तब अपने मूड़े प हई। लेकिन जनतिउ नाय बहिनी, कुछ कहियो नाय सकी थी। बेटउआ कमाए कमाए के माइन का दियत बा, और ऊपर से मनसेधुआ क सरकारी नौकरी है, तब बहिनी कुछ कहि नाय सकी थी ना। हैं, कल का जवन कुछ बचाए हमरन कामे आए। अब्बे कहि दी कुछ उल्टा सीधा तो घरे खर्चा न देखे, तो बड़ा जमाहत होइ जाए। खैर छोड़ा बहिनी, कवन हियाँ वे ना लेके आई तो हमका खाए के न मिले। चलत हई बड़की जिज्जी के वारी, देखी थी कुछ न कुछ तो मिलिन जाए। बड़की जिज्जी कहाँ माने वाली मैं के हैं। ओ, पिया जी उबियाइ गया लुइया से, पिया जी उबियाइ गया लुइया से। पिया जी उबियाइ गया लुइया से, पिया जी उबियाइ गया लुइया से। ललका मुर्गा बजरिया से, पिया जी उबियाइ गया लुइया से। ओ पिया जी उबियाइ गया लुइया से। का हो ललका जिज्जी, कहाँ बहिरियान यहाँ? कहाँ तोहार जी उबियाइ जात है आलू खात खात? मने आलू के सीजन है, यही दिन में तो आलू नीक लागत है, भर पेट कचालू चाहे खाए लियो, भूख लागे के नाव नहीं लिए। का बताई बहिनी, अगर कउनो दूसर रहा हुअत ना, त हम एकर मोहार छोड़ दीत भतार काटी के। जब देखो तब टोकिन दियत कहूँ भी बहिरियान रहो। अपना तो कुछ दिए के नाम नहीं लियत है, आ दूसरे केहू टोला पड़ोसी में जाए के बैठे के अगर शुरू कइ दी, त हुआँ ताइन लगाए रहे निया पर। भतार काटी के मुँह देखब पाप है। का हो ललका जिज्जी, बोलत ना आया है? अरे नाहीं हो दखिनहा बहिनी, काहे नहीं बोलब? ए बहिनी, ऐसा बहिरियान रहन हो, हम कहेउ देखित का होत है। आओ बैठा, सुताइ लियो फिर जिज्जी। हाँ, सुताइ ली बहिनी, कवन यहाँ थकी मानी है, लेकिन जब कहते हो तो लावा बैठ भा जाई 2-4 मिनट। हाँ, बहिरियाइ गए हा ठंडिया में, घमौनी कइ लियो, घाम खुला बा आज, तो वैसे देखत है सूरजलाल बाबा चौथे दिन आपन दर्शन दिहे है। हाँ, का करे जिज्जी, बहुत ठंडी होता है, बहुत जाड़ा लागत है जिज्जी। लेकिन अबहिन यहाँ नहाए धोए के बैठे, हम कहेन ला तनिक भा घमौनी कइ ली, घाम देखाए गए हैं सूरजलाल बाबा, तनिक भा दर्शन कइ ली। अरे बहिनी पूछो न हो, आज 3 दिन से दयू महाराज अपने आप का ढाँके रहे हैं, जैसे ही लागत रहा दुनिया भर अंधियार बा हो। आज केतना दिन के बाद घाम निकरा है। आज तो हमहू कम्मर रजाई बहिनी फैलाए के आवत हई हो, तनिक भा घाम लाग जाए। ए जिज्जी पूछो नहीं, आज लादी भर कपड़ा हमहू धोएउ नहाएउ, बैठी है इहे रिंकिया बैठ के बनावत है खाना। का बनावत बा हो? जिज्जी उहे बनावत है, काल संझक पनीर के सब्जी बची रही है, पूड़ी बची है, चावल दाल बनावत है जिज्जी, अब्बे उहे सब गरमाए के खाए उठी। काहे हो, अबकी नए सलवा पे नाय मुर्गा मछरी बना कुछ है? ए हमार जिज्जी, हमार बूढ़ा कहिन आज बीफे है, त बीफे के हमरे मुर्गा मछरी आवत नहीं, तो यही खातिर मुर्गा मछरी नाय भे। तो शुरुआती हमरे बूढ़ा कहिन का शुरुआती इतना दिन बीफे, आ ऊपर से मुर्गा मछरी नहीं ठीक लागत है, आ सादा शुद्ध खाना बनाए लियो। अब का करी जिज्जी, बूढ़ा के बतियो नहीं काट सकी थी, आ गदहरा भी खुश रहे वही में, तो उहे बनाए लिहे। तो जिज्जी कहे के नाही चाही, मने हम इंतजार करत रहे कि आज एक हफ्ता से कुछ भी मंगाए नाय रहे बाजार से। यही जाड़े में तो खाए में ठीक लागत है। इंतजार करत रहे जिज्जी कि अबकी जौने दिन नया साल रहे वही दिन मंगाए के बनाउब मुर्गा मछरी कुछ है, लेकिन अब का भव जिज्जी, अब बूढ़ा मना कइ दिहे भइन तो नहीं ठीक लागत है ना। हाँ बहिनी, यह बतिया हमरहू पड़ा हो। आज 2 हफ्ता से कुछ खाए के नहीं मिला, शरीर ठंडक पड़ जात है। हैं, अब का बताई, हमरो खाए के भी मन करत रहा, लेकिन हमरो बुढ़िया मना कइ दिहिस। मने का जनी पैसा बचाए के मारा मना कइ दिहिस, अब का जनी का सोच भे मना कइ दिहिस। हियाँ तो कुछ मिले मिलावे के नहीं है, का करे, टाइम वेस्ट करी, निकले यहाँ से। अच्छा हे दखिनहा बहिनी, चली हो, ई बैठी रहब तो बैठी रह जाबे। चली तनिक बे घूम ली उधरिया कुल। बड़की जिज्जी करिया चली जाई, तनिक बे घूम आई एक झपट्टा। नहीं तो उनहु कहाथिन कि हमरे घरे दुआरे नहीं देखाए पड़त ही एक तो बारी। अब तो जब से तहार बूढ़ा पेंशन वेंशन पावे लागिन, तब से तू हमरे घरे बारी नहीं देखाए पड़त ही। पैसा के घमंड होइ गया है, हैं, त तनिक भे मिलके चली आई। चिंता नाई बहिनी भैया बाबू लोग, बड़े चालाकी में जात है बड़के जिज्जी क वारी, मुर्गा मछरी पेले के चक्कर में। नाई का बड़के जिज्जी के पूछे भए हैं। इनका लागत बा बड़के जिज्जी बना के धरे हुइहैं, अबे परस दइहैं, थरिया में भर लिया अब एक थरिया, फिर चली आउब। तवन बड़के जिज्जी हमसे पहिलन कहे हैं। उनके आवत है इतना देश भरे के नौता न वैसे दिहे हैं उनका बूढ़ा, तवन वो अपने बनावत है अपने ताईं कि इनका भर के थरिया दे दिहे। बहुत चतुर मेहरारू बा बहिनी, गाँव सबसे ज्यादा चतुर मेहरारू बाटे है। खाए लेइहे लेकिन खवावे नाई जानत है। कहा के ना चाही बहिनी, काल हमहू मंगाए रहे 2 किलो मुर्गा, लेकिन काहे इनका बताए दी। अबे भरे सुन लिया होतिन मुर्गा बना है ना, तो खटिया छोड़े के नहीं मन करत, बैठी रहती जब तक खाए न लेती तब तक। ए बहिनी, मनसेधू कमात बा, ससुर कमात बा, बूढ़ा अलग से पेंशन पावत है, बेटवा अलग से कमात है, इनका पैसा कमी है? मंगाए लियो खाओ। अरे काल ना मंगाओ, आज मंगा के बनाए लियो, खाए लियो। चली बहिनी, हमहू दो कवर लाई खाए ली हो। Hello, hello. हाँ अम्मा, गोड़ लागत हई। बनी रहा हो हमार धिया, बनी रहा। भगवान तुमका बनाए रहा, तोर गेद के धारा सुखी राखे रहे, पस परानी अच्छे अच्छे रहे। हमार बच्चा, का करत हा? कुछ करत ना है अम्मा, ये मटर वटर छीलत हई, हमार जेठानी बनावत है खाना। हाँ, तो उहे कहिन कि कचौड़ी बनाए के है मटर के, तो छील डारो, तो उहे छीलत हई मटर वटर। जा हो हमार धिया, तू मटर के कचौड़ी पकौड़ी में कहाँ बाझी आऊ हो? 4 किलो भर मुर्गा मंगाए रहे हो, गवहिया के लइके चली आओ, जानती हो के खाए इतना भर मुर्गा? का कहती है अम्मा, 4 किलो मुर्गा मंगाए रही है, तू मंगाए मंगाए के पेलावती है सबका भर भर के, हैं? खाए खाए के सब लड़बे करथिन बराबर तुमसे। जा हमार धिया, यही बदे तो हम कहत हई, हैं, चढ़िया चढ़िया काल संझा खूब खाइन सब जनी, अब अबहीं सब धरा है गरमावे की है सब, हैं, ऐसे बटुली भर धरा है धिया, तो ना हुआ तो दामाद जी का लेके चली आओ, आपन खाए पी लिया जाओ। करे माई, त कलिया हमसे नाय बताए पावत रही सी कि हम 4 किलो मुर्गा मंगावत हई, आए जाओ घरे, आपन का कहतिन खाए पी लियो। हैं, कल बताए हो तो काले से हम आवे के रट्टा मार दिए होई, तो आज तो आवे के मिलिन जाता हमका। अब हम का बहाना लगा के आई, कैसे आई बताओ तुरंते तत्काल में। अरे बिट्टी, जवन बहाना तो हरदम लगा के आवत ही ससुररिया से नैहरा, उहे बहाना अबहियो लगा के आई जाए। अरे माई, हरदम हरदम उहे एक्के बहाना लगाई तो हम पकड़ी नहीं जाबे। जय दाइन अपने नहीं ससुररिया से भाग के आई थी नैहरवा, तय दाइन यह कही हमरे भौजैया गेदहरा होवैया बाय। तो हमार जानत है माई, हमार बुढ़िया उढ़ा कहा थी कि कई के दाइन तोरे भौजी गेदहरा हुआ था, एक्का दाइन तो गेदहरा के दर्शन नहीं हुआ था। देख धिया, हम्मे बतावे के काम रहा है, आ तोका बताए दीत है, अगर खाए के हुए तो जैसे मर्जी वैसे तो चली आओ, और ना खाए के हुए तो जवन मन कहा तवन करते। करे माई तो हमरे माई है कि केहू और के माई है? हमका कथा ना बताओ, हमका तो खुदे शक होत है हमरे बिटिया है कि केहू और के बिटिया है। तोका एक ठी बहाना बनावे नहीं आवत है कि बहाना बनाए के ससुरारी से नैहरे चली आवत है। कह दिए हमार भौजैया पिरौंधी बाटे, अब ओकरे आजे कल भई बाटे, अब फोन आए रहा हमार भौजी बलावत है, आ जैसे मन कहा वैसे गवहिया के लेके चली आओ, और न गवहिया आवे तो भाड़ में जाए तो चली आओ, आपन दुई जून खाए तहूँ। हम लाए लाए धरी थी, आ कुल पतोहिए खात हिन बैठ के, नाती पुतहू खात हैं, आ तै ना खाबी तो हमरे दिल का तसल्ली मिले। अच्छा चल ठीक बा माई, देखी थी कौनो न कौनो बहाना बनाई थी। हाँ चल ठीक है, रखा थई, नहीं कौनो कोना से कौनो सुन ले तो फिर यह कहे के होई जाए कि बिटियवन का बलावत हिन। आ हई दखिनैया के मोहरवा खड़ी होई के बतियात हई, कुलिन काने लाग रहा थिन ना। हाँ ठीक बा माई, रख। हाँ बूढ़ा, अपने दीदी जीजा के बलाए ली। माने तुअर अबहीं पीछे पीछे लाग के काना काना दिए के नाय सुधरे हईस। चुप्पे चुप्पे बहुत हमार बात सुनत हियो। हम तो नाय सुने आई थे अपने माई से, अपने बहिनी से तू का बतियात हियो। दिन भर मोबाइल काने के लगे लगाए रहत हियो। कौने बतारे से बतिया करत हो? हम तो नाय पीछे पीछे लागी थी, तू हमरे पीछे पीछे काहे लागत हो? बूढ़ा, चाहे तू आपन बिटिया बनाए लियो, चाहे आपन बहिन बनाए लियो, हम तो अब निकचेरे जाब न बनावे। मन कहे बनायु, आ मन कहे नाय। मुर्गा बटुली में खनिया के धई दिया है, गरम हुआ है। आ जाए के रोटी पीठा बनाए लियो, हम सट्टा नाय लिया है तोरे बहिन बिटिया के खवावे के बनाई का, ठीक है? 4 किलो मुर्गा लइया के धई दिए है, काल्ह से भरत है, तब ना इनके पिरौधत है। बिटिया के कह दिया ना आवा तब आए जाओ, दुई कवर खाए लिए तो इनके पिरौध जात है। का जानी केतना हमार बिटिया खात है। ये आए बहिनी लोगे देखत हऊ, ऐसे पतोह कउते बिटिया छूट जात हिन। अब्बा इनके दादा माई आए जाए भैया भौजी, त चार ऊपर कूदत हिन, 4-4 इंच कदम धरी हैं। यस लागे इनके यस करतूत केहू बाय नाय घरे में, उछली हैं जैसे गेंदा। आ बिटिया के नाम हमरे सुनते जैसे इनके पिरौध जात है। इनके 404 डिग्री बुखारे चढ़ जात है। मने इनके मारा हम आपन बिटिया न पूछी हो। 4 किलो लायक धरे हई मुर्गा काल्हे से पेलत है। दुई कवर हमार बिटिया खाए के बारी आवत इनके पिरौधत है। जे तू भतार काटा बनावे खवावे का, हम अपने बिटिया दमादे खवाए लेब। अच्छा तहार नाना माई आइन ना, दादा माई सब, भैया भौजी, तब बताओ वही लगता लाई डंडा खदरहिन लागब। का हो जिज्जी, बहुत बिगड़ गया हो, का बात है? ए दखिनहा बहिनी, ये जवन काल काल का छिदरिया आए हैं, एनहिन सबन के। मने अपने सिल्पिया कहेउ कि बहिनी तनी भर चली आओ, 4 किलो मुर्गा मंगाए ही, बचा है, आपन दुइ जून तहूँ खाए लिहिस बासी तवासी। तवन बहिनी काने के पीछे पीछे आए के सुनत हैं, गुर्राए के झटक पटक के जाती हैं माई हमार कि हम बनाए खवाए ना पाउब। अब्बे इनके दादा माई आए जाए ना तो बहुत 4-4 किलो उछलिहैं लइके, तब तो ले भर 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 टहल होई जाए। वो अपने माइन के देखावत हैं, हमरे कस करतूत केहू नाय बाटे। अरे जीजी छोड़ा हो, दुनिया भर के मनई क हमहू तुहू बनाए खवाए दी थी, अब अपने गेद गेदहरा क न खवाए पाउब बनाए के, भाड़ में जाए पतोह। ओ बहिनी, मुर्गा धरे बाय, गरम कइ उठा बाय, भात बनिन गए बाय, रोटी पोवे का बाय, चार हथपैया गम गम धरेउ, अपनो खायो, बिटियो दमाद का खवायो हो। जीजी, हमहू चलत हई खाए, खाए खोए आवा, चला खाए लिया। चला हो बहिनी खा, हमहू चलत हई, हमार सिल्पिया आवत है। जानत हू बहिनी, काल काल का छिदवरिन पतोह बन के आई जाथिन त सोचथिन हमरे बिदा केहू कई नाहीं पावत। ई नहीं जानतिन कि कौने कौने मुसीबत से काटि के बेटवा पतोह, कल तब बेटवा से पतोह लइके आवत मनई। तवन बहिनी देखत हऊ, हमरे बिटिया के नाव सुनते नाय बढ़ाई है। देखो बहिनी, सान सोन के चार हथपैया अब्बे जहाँ धरे तहाँ लपक के खायो गरमे गरम। दइ दिया गरमे गरम बिटियो दमाद खाए ले। अरे तहार जवन मन कहे बनावा खा, चाहे नहीं खावा। अहिन त भगवान चलता फिरता हाथ गोड़ दिए, अब अहिन से बिटिया दमाद छोड़ दिया बहो। तहार त कुल धर धरम है, हैं? हमरे बिटियन का काव दइ दिया जाबो, त का बिटिया उनका छोड़ बहाए दिया बे? अब अहिन जब तक जियब बहिनी तब तक बिटियन का पूछब, चाहे पतोह पूछे चाहे न पूछे। तोहरा सबन से इहे कहा बहिनी लोग, जब तक जियो तब तक सियो ठीक है, लेकिन बहिनी बिटिया दमादे के नहीं भुलाओ। अंत समय पे बिटिया दमाद, बिटिया के मोह माया पतोहू के रहत नहीं, ठीक है? देखती हूँ ना सुनते, अब यस कूदत यहाँ जैसे लागत है भौजाई नहीं बा इनके घरे में, हमरे बिटिया के ना सुनते। अरे तो आज का हमरे करती हूँ, कल का तुहूँ जाबू नैहरे, ऐसे तोहरो भौजैया कूदे उछल कुछल के। बतावा ले बहिनी, तोहरा सबन के घर में ऐसे पतोह है, बिटिया के आवाज सुनते छर छर माछर होई जाए बहिनी, यस कूदना कूदे लागे हो। कमेंट में बतावत जाया बहिनी लोग, अब वीडियो अच्छी लागे तो शेयर जरूर करत जाया, वीडियो का लाइक सब्सक्राइब करत जाया चैनल का, आ हेल्पर जरूर दबावत जाइए बहिनी लोग। नेक्स्ट वीडियो में फिर मिलब बहिनी अपने बिटिया पतोह दमाद के साथे।